हो हमका समझा नहीं ऐरा गैरा सनम, तोहर आशिक हई ना लखैरा सनम। बड़के बप्पा, हम जिम जाए लागे हन आज से। चलो एक मिनट के लिए मान लिहन कि बोडिया तो बनाए लेबो, लेकिन ई सकलिया के का करबो? वहू का इंतजाम होई गा है। लेकिन कैसे? एक जनी डॉक्टर हियाँ गए रहन प्लास्टिक सर्जरी करावे, तो मांगिन 4 लाख रुपया। तो हम कहन कि पैसा बहुत ज्यादा मांगत हो डॉक्टर साहब, कुछ हिसाब से लगाई लियो। तो कहन कि कम नाय हो पाई। तो हम कहन अच्छा, प्लास्टिक अगर हम दे दिए तो? अच्छा। तो वो सार हमरे ही घत हैतल मनई रहा। तो कहत है कि चिपकाई अपने लियो, कुलिये बच जाई। और तोरे मम्मी काहे बिगड़ी रही सुबहिया? ऊ उहे कौनो बात पा हमसे पूछनी कि गुलाम कई प्रकार के होत है। तो हम कहन चिड़ी गुलाम, ईंट गुलाम, हुकुम गुलाम और पान के गुलाम, चार प्रकार के। अब लागिन गरियावे। क्या का? तुआ का? नाही, गौवा वालन का। कहत ही सोना यस बेटवा बिगाड़ दीन ये सब मिलके। जुआ सिखाए सिखाए हमरे बेटउआ के मारिन, कुल नाश कर डारिन गौवा भर। अब वन्है के समझावे, सबके गुरु महागुरु तही है, तही ताश के गड्डी लाए, सबके लगे फोन लगाए, तोही सबका खेले के सिखाए। बड़के बप्पा, जहिया हमार पत्ता चला ना और जहिया हम रुपया जीतन, तहिया तुहें खत्ती एक नवा मोबाइल और लई देबे इंटेक्स के। वका धरे रहो चोरी जेबे में और वका बतुआयो खाली वनसे। अरे चुप रहो ससुरवा, न खाया पिया कुछ नहीं और गिलास तोड़ा 12 आना, उहे वाली हाल होई। अरे देखा कर सारे, पिछवे बैठी हैं। बड़के बप्पा, हम तुमसे बताई थन कि हमरे एक ठो फुटहा ढोल है और हम सोचेन कि वका लई जाए के बेच ली। तो एक ठो कबाड़ी वाले हियाँ हम लई गेन, वसे पूछेन कि एकर कई रुपया देबो? तो ऊ कहिस कि 20 रुपया। तो हम कहन मर्दे सामी, हमरे पास तो एकर पड़ोस वाले हमें 80 रुपया वैसे ही दियत हैं कि खाली तू बजाओ ना। तब तू ससुरऊ फटहा ढोल बजाए बजाए सबके कान पाका किहे रहत हो, वो तो का करें? आज सबेरे सबेरे एक जने और आए गए, कहिन कल्लू भैया, हमें भूले के बीमारी है, कौनो उपाय बताओ, जवन पैसा कहबो तवन हम दे दियबे। तो हम कहन एक काम पहले करो कि पैसा पहले दे दो, नहीं तो ऐसन होई कि नुस्खा बतावे के बाद कहूँ भुलाए गयो, पैसा नाई देबो तब। वन्हे इतना आइटम हम बताए दिहन कि वह जिंदगी में हेर के कब्बो लाई नहीं सकते। और कहूँ हेर के ले आवा तो, और नुस्खा अगर नाई काम करिस तब? तब का हो तो, कौन वन्हे याद रही कि वह हमें पैसा दे के गए रहे और हम वन्हे नुस्खा बताए रहन। कल्लू, हम तुहें का बताई, यह कंपटीशन के दौर में बिजनेस करब बहुत मुश्किल है बाऊ। पिछले न हफ्ता हम सैलून खोलेन और पिछले न हफ्ता बंद होई गए। ई कैसे बड़के बप्पा? एक मिला सार आवा और देखे में ठीक ठाक लागे। उ सार एक ठो लड़का लइके आवा और लड़का का वही दुकानी बैठाए दिस और उ हमसे कहा कि भैया हो, हमार दाढ़ी छील दियो, बार काट दियो और बार कलर कई दियो। तो हम सोचन कि लागत है भैया आज हमें मिल गए बढ़िया मुर्गा। तब हम ओकर दाढ़ी वाढ़ी बनाए के, बार वार काट के, बार कलर कई के, और ओकरे बाद जौन है वो आराम से उठा और लड़कवा कहत है कि भैया तो यहीं बैठा रहो और हम आइत हन। हम सोचन कि कहूँ जात होई कौनो सामान वामान लावे, अब्बे आई। और हम अगोरित हन, पता लागत है 2.5-3 घंटा बीत गए और ससुरा अइबे नहीं किहा। तो हम वह लड़कवा से पूछन कि भैया हो, तोहार पापा कब अइहैं? तो छोटे कन तो रहा लड़कवा, लेकिन उ बड़ा जोर गुस्सान। कहिस पापा होइहैं तोहार, और कहत है कि हम तो वहीं खेलत रहन, हमें कहिन चलो चॉकलेट देवाए दीथन, यही नाते हम चलान। यह देखो हम 5 रुपये के चॉकलेट खरीद दीनी और वह बैठा हम खाइत हन। ऐसा ऐसा फराड और ऐसा ऐसा 420 परा है अपने देश में कि हम काव बताई। ऐसे एक जने और आए, वह कहिन हमसे कि मोछ हमें रखे क है, बस हम मोछ छोल के उन्हें उनके हाथे में दे दिहन। हम कहन लियो, जहाँ मन कहे तहाँ रखो। अरे बाबू, अब तुहें हम काव बताई, मारपीट कतल फौजदारी के नौबत आई गए। उ ससुरा कहिस हम्मे कि मोछिया रखे के रहा, हम्मे कहूँ धरे के नाई रहा। मोछिया हमार शान रहा और तू हमार मोछिया नाई, हमार शान खराब कई दिहो। अब वह बला से कौनो मेर छुट्टी मिला और यकमिला और आवा। वकर दाढ़ी बनावे के रहा। अब वकर दाढ़ी छोलत मा वकर चमड़ो छिल गए। अरे बाप रे, तब का भय? हम कहेन, देखो भाई, तू खाली दाढ़ी छिले के पैसा दइ दिहो, चमड़ा के नाई। तब का भय बड़के बप्पा? तब का भय? अरे मार कतल फौजदारी कुलिये होइ जात। मारपीट के नौबत आइ गए रहा। ई तो कहो हम कट्टा जेबी में धरे रहेन। बिच्छी के मंतरवे नहीं जनबो और साँपे के बिल में हाथ पेलबो तब का होई? तू तो चुप्पे रहो ललका, नहीं तो हमरे राशि मा लिखा है कि हमरे हाथे से एक हत्या होई। और हत्या करबे तो कौनो नामी मनई के करबे, यह मेर के नाई कि माछी मारि के फांसी लइ लेई। बड़के बप्पा, और हमहू सोचेन कि लाओ हमहू सत्यारे घूमित हन, कौनो धंधा बिजनेस कइ लेई और तनी जाल बवाल मा बाज रही, चार पैसा के मनई होइ जाबे। ऐसे बड़के बप्पा तू नहीं सोचो कि 1 रुपया के पत्ती लगाइब और 50 रुपया तैयार, तैसे हमहू सोचेन कि 3 रुपया के धागा लगाइब और 300 तैयार। जाए लागेन सिलाई सीखे। अब दर्जिया ससुरा खाली हमसे बटन लगवावे और काज लगवावे, बटन लगवावे, काज लगवावे। यही से फुर्सत नाई दे हम्मे, और कुछ करवइबे नाई करे हमसे। हम कहेन, मास्टर, यह मेर के तो हम सीख गएन, पूरी उमरिया बीत जाई हमार। तो मास्टरवा कहिस कि कल्लू तू निश्चिंत रहो, आज से ट्रेनिंग तोहार शुरू। अब उ ससुरा का किहिस कि गला काटे के सिखाए दिहिस और जेब काटे के सिखइबे नाई किहिस। जेब काटे का? अरे चोरी वाला जेब काटे के नाई, सिलाई वाला जेब काटे के। अरे बनवारी भइया, राम राम। आइ गयो भइया, तोहरे कमी रहा, भगवान उहो पूरा कइ दिहिन। अरे बाहर बैठ बे, पता नहीं कौनी मेर गंधात है तोय। बड़के बप्पा, सुखे काका भले कबो ना नहाए ना, लेकिन साफ सफाई पर बड़ा ध्यान दियत हैं। चुप रहो यार। बनवारी भैया, जो तूफानों में पलते हैं, वही दुनिया बदलते हैं। हाँ, हाँ, मारिन तो सुखे भैया जूता भियाई के। तू जवन करत हिउ, वका कही नहीं पावत हिउ, पता नहीं कौनी मेर के बिचारत हिउ, खाए लागो तो अकड़ा परत है, आँख हुए पता नहीं कि बटन हुए, का हुए, बूझे में नाहीं आवत है। तो खात महिया तुहू का तो बिलगाए चाही। काहे, भगवान आँख दिया है तो बिचारी के नाई बनावे के चाही? तुहे भगवान दांत दिया है तो दुई चार ठो कंकड़ पत्थर नाई चबाए जाए चाही? पता नहीं ऊपर वाले हमें किस घड़ी में बनाए थे। हम्मे तो लागत है कि घड़ी के सेल खतम रहा। हमार बाईं अखिया फरकत है। कुछ अनहोनी होबे होई। हम यहाँ से डोलि जाई, नहीं तो अनहोनी नाई, हमसे मर्डरो होइ सकत है। काहे सेती बात हमसे तो बर्दाश्त होई नहीं, केहू पिटिर पिटिर बोले तो हमसे बिल्कुल बर्दाश्त ही नाई है। शुक्र मनाओ कलुआ कि ये चला गए, बहुत बड़ा राढ़ी है, राम दे बताइत है। काव कहे तो मारब तोका, तोर कुल चौसठो दांत गिर जाई भुइमा झर्र से। लेकिन मनई के तो खाली 32 दांत होत है। हम जानत रहन कि बिचवा मा तहूँ बोलबे, यही के नाते 32 हम तोरो जोड़ लिहे हन। पहिलवै। आई बाबा परे, हम नहको बोल दिहन झूठे, हमहूँ बाज गएन, बाप रे बाप।